ठीक बा हो नेताजी। अरे भैया, नमस्कार, नमस्कार। नमस्कार, नमस्कार। कहा कही हमरे पार्टी की ही सभा रही। हाँ। रास्तवा कौनिक बाटे? बस ऐसे सीधे पकड़ चला जाए ऐसे। अच्छा, अच्छा। हाँ, बस। यही बाटे गाँव में? घर ही आगो बाटे बस। चला, ठीक, ठीक, बस ठीक। सीधे चला जाए। ठीक भैया। हाँ, जय राम। नमस्कार, नमस्कार। चला, बहुत दिन बाद हमार एक क्षेत्र है, हमें खुदे ना रास्ता पता बात। बटुरा हुए हैं, हमसे लेट हो गया यार, जल्दी करा। चला, सब गुलियान है, लेट होत बाटे, जल्दी करा, टाइम ना बाटे। अबे कहियो जगह मीटिंग करे एक बार। चला, पहुँचू जात गए। कहो यार भाई केरा। हाँ। नेताजी 10 बजे कहे रहे न, 11 बजत है, 1 बजे वाला, 2 बजे जी आए, अब कितना इंतजार कइ जाए? जनता आधी भाग जात, जितना बन जाए रहे। हाँ। समय होत है ना। अब भाई कहा तन है, पहुँचे ही, वहीं पहुँचे ही, देखा कै बजे आवत है। पहुँचे ही वाला है, हेलीकॉप्टर से आवत है। अरे नमस्कार, नमस्कार, नमस्कार। नमस्कार, नमस्कार नेताजी। अरे बहुत लेट कर दिया, 10 बजे के लखत ही हम। अरे जानत हत गया भैया, जानत ही कि ना, हाँ, प्रचार चलता है, बज गयो बा कता। हाँ, हाँ, मीटिंग कइये जगह रहा। तब 5 साल बाद लौटे ही है। हाँ, हाँ। साल में आई यही पहली बार। नारा लगावत जाए 400 पार। फिर से बनावत जा हमार सब सरकार, देशवा बेच कई दे तहार सब उद्धार। अच्छा। ओ नेता, जब देशवा बेच के हमार सब उद्धार कई देबा, तब तो बहुत बढ़िया बात बा। तब तो तोहां ऐसा नेता ये धरती पर रहा बहुत जरूरी बा। जी बात करता है। मीटिंग में है। मीटिंग बाटे। जी, देशवा में काव काव बेच के उद्धार करबा? बेचे, तेल बेचे, प्लेन बेचे, एलआईसी बेचे, बीएसएनएल बेचे, और जवन है, जवन जवन कहत जाबा, उहउ बेच के तहार सब उपकार कई देबा। बहुत बढ़िया नेताजी, बहुत बढ़िया। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। बिदे बनवाए दे एक ही बड़का मंदिर। बहुत सही। बहुत सही नेताजी। जात जा, बजावत जा घंटा और लगावत जा जय जयकार, उहिन हो जाए तहार सबके बेड़ा पार। अच्छा नेताजी। बड़ा पुण्य का काम कर दिया है नेताजी। हमरे सरकार में कौनो आप सबके पे समस्या उमस्या इतना आई बाटे? बाटे नेताजी के कुछ लोगन। समस्या जब बाटे, समस्या के समाधान हमरे लगे बा। कहा इनकाउंटर करवाई देई, कहा बुलडोजर चलवाई देई, कहा ईडी लगवाई देई, कहा जाबा सीबीआई जांचो करवाई देई भाई। अच्छा नेताजी। हाँ। ठीक है नेताजी। टेंशन जिन ले जाए कौनो बात। तोहे सब के ज्यादा केहू परेशान और करत होए, अगर एका कुल न करावे चाहत होत जाबा, कहा जाबा त हम उनका जेलो करवाई देब, जे परेशान करत होए तोहे अच्छा सबके। नेताजी। हाँ। ठीक है नेताजी, ठीक है। नेताजी, एका कुल जिन करावा, एहजाज में हमका बहुत डर लागत है। एक बार फिर से बनावत जा भैया हमार सरकार, और जवन उहे बनवाए यही मंदिर, लगावत जा जय जयकार। तब नेताजी। तब नेताजी का होए? एक बार फिर से बनावा सरकार, झोला उठाए हमहू चला जाए सात समुंदर पार। कहाँ नेताजी? कहाँ नेताजी? सात समुंदर पार चला जाबा? हाँ, जहाँ हमार गए हैं पूरे खानदान। क्या बात! अच्छा, अब समझ में आ। समझे नेताजी। नेताजी जवन मंदिरवा बनवाए दिहे है, बड़ा पुण्य के काम बहुत बढ़िया, सब पूजा पाठ करत हैं उनमें, सब। अरे पीआरओ साहब, हाँ। दारू मुर्गा के कुछ अच्छा, दे अच्छा, दे दे। हाँ, दे दिया। हाँ। ननका ले, परे मम्मी से कह दिए वोट दे देंगे। ला, ला, पर्चिया। पैसवा लेबै या वोटियन देबै? ए, देहु चाहे जिन देहु, हमार जवन काम है, दे दे कहीं। भाई आई है, तो भाई यहाँ। अरे लुकांसु, लुकांसु तो हवाई की। चला गएन, मीटिंगो खतम होई गई। हाँ, नेताजी। त ऐसन करी, अब चला चली होए। हाँ, हाँ, चला, फिर मुलाकात होए। देख। ले जाओ, ले जाओ। हेलो। हाँ, पुरानी बाजार मुहिने। चला, ठीक बाटे, आवत ही कहाँ। अच्छा, अच्छा, हाँ, हाँ, वहीं बरगद के पेड़ के नीचे ना। ठीक बा, ठीक बा, सब आई गए हैं ना। हाँ, हाँ, बस आवत ही, आधा घंटा में पहुँचत ही हमसे। चला हो। बहुत भाग दौड़ बा नेताजी के। बहुत भाग दौड़ बा नेताजी के। ये तो बहुत भीड़ भो, यहाँ सब खड़ा है। जय राम भैया। जय राम, जय राम। अरे भैया, तू लेट हो गया है। नेताजी आए रहे ना, आज अपने गांव मीटिंग रही। हाँ, तो भैया, नेता आ रहे हैं। अरे, तो का बताएन? अरे, बताएन तो बहुत भाषण कुछ देत रहेन। मंदिर बनवाए दिहे, ई कह दिहे, ऊ कह दिहे, बहुत कुछ बनवाए, घंटा बजावा, और ई कह दिहे, सात समुंदर पार चला जाब, इहे कुल बतावत है। कुल कहत रहन। बुलडोजर चलवाए दिहे, हे ई कह दिहे, इनकाउंटर कह दिहे। नेताजी। अपने सरकार के उपलब्धि कुल बताएन है। है तो पढ़ाई लिखाई, शिक्षा के बारे में ना बताएन? नहीं, नहीं भैया, इन्हन कुल तो ना बताएन। अस्पताल के बारे में ना बताएन? नहीं। अब ये ना रोजगार के बारे में ना बताएन? नहीं। नहीं। हमका का पता भैया? दवाई और किसान और नौजवान के बारे में ना बताएन कुछ? अब आप सब पढ़ा लिखा है, उतना जानकार है, हमका सब पता ही नहीं। मंदिर में घंटा बजावत, ताली बजावत, थाली बजावत, ऐसे उद्धार होए? नहीं। कहाँ गए नेताजी? रे, कोई बतिये पूछब उनसे। हो, अबे जाते तो है। पकड़ा उनका, अबे पूछ ले। हाँ। पकड़ा उनका, कहाँ गए? पकड़ा, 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 पकड़ा। पकड़ा। भाई के रे, हम तो ये टोपिये पे आए हैं ना, आज मिले होते तो बहुत मार देत हम। का बताई, आज हम पछता 100 रुपये दे गए ना। अरे, पर्ची देहन, 100 रुपये देहन, तो खाया पिया ओकर।